खर्रा करा दिबे, एक मार हमरे नींदिये नाय आवत बाए। न ललकी आपन खर्राटा बंद करे, न हमरे नींद आए। आ का जाने कैसे ललकी सोई गे, नींदिया तो हमरा ना आती बारे दखिनाही। तोहरा ना नींद आवत बा बड़की जिज्जी? आ निंदिया आए होत त हम ऐसे जागी होते, सोते ना। जब नाई निंदिया आवत बा बड़की जिज्जी, तब एक ठी गनवई गाय देती हो, कम से कम उहे गनवई सुन के सोई जाई हम। हाँ, गाना वाना सुनब त अपने नींद आ जाए, अब बढ़िया के सोई जाबे। पिया सीधी ना समझो कमाल करूंगी, पिया सीधी ना समझो कमाल करूंगी, पिया सीधी ना समझो कमाल करूंगी, पिया सीधी ना समझो कमाल करूंगी। पिया चलना कचहरी में संग चलूंगी, पिया चलना कचहरी में संग चलूंगी। तुम करना वकालत मैं केस करूंगी, तुम करना वकालत मैं केस करूंगी। पिया सीधी ना समझो कमाल करूंगी, पिया सीधी ना समझो कमाल करूंगी। पिया चलना बजरिया मैं संग चलूंगी, पिया चलना बजरिया मैं संग चलूंगी, पिया चलना बजरिया मैं संग चलूंगी। तुम साड़ी दिलाना मैं सूट देखूंगी, तुम साड़ी दिलाना मैं सूट देखूंगी। पिया सीधी ना समझो कमाल करूंगी, पिया सीधी ना समझो कमाल करूंगी। पिया चलना तुम होटल में संग चलूंगी, पिया चलना तुम होटल में संग चलूंगी, पिया चलना तुम होटल में संग चलूंगी। तुम पिज्जा मंगाना मैं टेस्ट करूंगी, तुम पिज्जा मंगाना मैं टेस्ट करूंगी। पिया सीधी ना समझो कमाल करूंगी, पिया सीधी ना समझो कमाल करूंगी। क्या देखा, बड़की जिज्जी सोई गई। अब हमरो निंदिया लागत बा, ला हमहू सोई जाई, नहीं भिनौखवे उठहु के परे। हाँ, बहिनी टहली के मारा छुट्टी नहीं मिले के बाय, भिनौखवे उठाइन के परे। ई देखा, ई देखा हमरे घरे के दसा। सुबेरे का 8 बजत बा, घाम खुलि गवा बाय। मुला इनके तीनों जनी जनाए नाय परत बाय। मनई सुबेरे ही उठ जात है भिनौखे, धान वान बैठावे के बाय, सबके धान बैठत बाय, हमरे तीनों जनी परी हैं। सुबेरे ही से गए है बहिनी 3 बजे से, गए बियरन वरन उखर के आए, कहन चली बैठाई, इनहु तीनों जनी के बलाए लाई। अब इनके तीनों जनी परी नहीं है यहीं। अरे अबहीं कहाँ टेम भवा बाय, अब जब खपतिया से घाम खुले तब निकरिहैं इनके सब, तब निकरे इनके सब का डोला। अबहीं का जइहैं, अबहीं सोई ले खूब। अब बतावा, हमार बिटिया आए बा बेचारी वतना दूर से, और सुबेरे गए रही हमरे साथे बियरन उखारे। इनके सबका कुछ जाने ना परत बाय। का जानी केतना यहाँ सुआवत हिन दिन औरतिया। ललकी, अरे ए ललकी, दखिनाही, ए दखिनाही, मटकी, अरे ए मटकी, उठा रे। अरे उठ जा, जा मटकाऊ, भिनसार होई गवा, घाम खुलि गवा बाय, धान बैठावे चले के बाय। देखा दिया है बहिनी, ये सोए में भिराए गए हैं कि जगाए नाय जागती हैं। मटकी, अरे ए मटकी, ललकी, ए दखिनैया। जा रे जा बहिनी, यहाँ के कुछ सुनाई नाय परत बाय, ये सब मेरा माती गए हैं सोए मा। जैसे लागत बा कुछ करहिन का ना, खाली खाए के बाय, सोवे के बाय बस। आ जा रे जा बहिनी, इन्हन का कौनो फिकिरी नाय रहत है, चाहे घर बारे चाहे बुताए। धान बैठावे के परा बाय, अब तीनों जनी अबहीं सोती नहीं है, यही दोपहरा वाले। इन्हन के कौनो फिकिरी नाय ना। अरे एकदम कुंभकर्ण भए हैं, कुंभकर्ण। ललकी, अरे ए ललकी, दखिनाही, ए मटकी। अरे उठा रे, दोपहर होई गवा, घाम खुलि गवा बाय। मारेन बूढ़ा टूढ़ा निंदिये खराब कइ दिहिन। का बा हो बूढ़ा, मारे है गुहार लगाए है सुबेरहिन से। एक तो राती में नींद ना आवा, अबहीं किंची सोवे के मन कहा नींद लागे, तब आज बूढ़ा नर्राए लागिन यहीं। एक तो हमार हाथ गोड़े पिरात काम करत करत, मारे यहाँ एकदम सवाही ना देती है बूढ़ा टूढ़ा। का बा बूढ़ा, बोलती हूँ काहे ना? का बा मार गुहार लगाए है भिनौखवई से? मारे यहाँ एकदम सोब भारू करे यहाँ। का रे मटकी दखिनाही, तन्हन का जनाई नाय पारत रे। बतावा, हमार बिटिया हमरे साथे गए रही भिनौखै 3 बजे से बियरन उखारे, आ तोहरे सब आए पारी यहाँ, अबहीं दोपहर ले। जब ऐसे दोपहर वाले पाली रहबू, तो धनवा के बैठाए? का खाली थरिया खाई जाना थे, अब भाते ढेर के चाही तोहरे सबका। ये न का ललका को अलगे से कहे के परे उठे के ना। का जानी के है मार चाव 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 लगाए बाय। अरे तो का बूढ़ा, हमरे सब खाई तो तोहर बिटिया बिटियावा नाई खात का थरिया भरी भरी? हाँ, हमार बिटिया काहे तोहरे खिया खाई ना आवत है रोजे। तब बुढ़िया से हमार और दिमाग खराब भवा बाय। अरे हमार बिटिया के हियाँ नाई रहे के बाटे, उ चली जाई अपने घर दुइ चार दिन मा। तोहरे सब का रहे बा, तोहरे सब खाबू पीबू कुली। चल के धनवा बैठावा। बड़की जीजी, ई बुढ़िया टुढ़िया अपने सबका ठीक से सुअवई ना दे। चला अपने सब बैठे उपई करा जाए, नहीं तो मारे हियाँ का चुआए दे अपने सबका। हाँ, हाँ, चला, चल के बैठावत जा धान। सोए छुट्टी नाई मिले के बाकी सोए छुट्टी मिली जाए, बिना बैठाए ना छुट्टी मिली। हाँ, चला बड़की जीजी, नहीं ठीक चुआ चुआ लगाए रहे बुढ़िया। हाँ, चल ललकी दखिनही, चलो। ए बहिनी, इनके सबका कुछ जनाए ना परत बिना कहे, बिना कहे कुछ सुझावे ना करत कि ये का कैली, वा का कैली। जौली के इनके सबका कुछ बतावा ना, तौली के इनके सबका रिहाई ना। ए बहिनी, घामे हुआ तो बा, जाई धनवा बैठाए आई, नहीं तो बैठाए ना मिले। अम्मा, भौजी का नाय बलाऊ धनवा बैठावे के? ई जून हुआ त बा, 12 बजत बाय। अब एतना जोर घाम भवा बा, अबहीं तक भौजी देखाई नाय परिन। का जनी सोवत त नाय है अबहीं तक। अरे बहिनी, सोवत रहबै करिन, अबहीं त उठाए के आवत है वनहन का। अबहीं उठाए के आवत यह। ए मुला, एतना देर होइगा, अबहीं वनहन देखाई नाय परिन खेतवई मा। अब वनहन त हमसे 1 घंटा पहिले निकरी रही। अरे बूढ़ा के जान खेतवई भुलाए गए हुए तहार पतई है। हाँ, हमहू को उहै लागत बाय कि खेतवई भुलाए गईन। अरे वनहन तीनों मिली बौराए गए हैं, बौराए। अरे वनहन तीनों कहा सुना आने वाली नाय है, खाली अपने मन का करिहैं, खइहैं और सोइहैं। अपने तीनों जनी तो हइये है सत्यार, अपने तीनों जनी बैठावा जाए, बुआवा जाए, खाली मन के सब खाई ताई रही है बस। बतावा, भिनौखै उठाए का आयो, अबहीं तक देखाए नाय पारी नक्कव जनी। का जनी का करे लागिन तीनों मिली। अरे आ गोठला बहिनी। यह देखा, आइ गइन तीनों महारानी। आवा पानी वानी पी लिया हो गोठला बहिनी। हाँ बूढ़ा, तोहरा सब आवत जा, पानी वानी पी लिया तो वही लागे बैठावा जाए सब जने। हाँ बूढ़ा, पहिले खाई मिटाओ और मिटाओ कइ लिया तो वही लागे बैठावा जाए। अरे मटका भला कहा तोहरे तीनों जनी के दर्शन भवा। हम तो कही आज ना अउबू तीनों जनी। का जनी कहाँ से देखाइन परिउ? अरे बूढ़ा, अब देर ना करा, चला हाली हाली खाई ले, नहीं सराय जाए अब। हाँ, ठंडा ठंडा पानी लाई, नहीं तब गरम होई जाए। हाँ, पहिले काम न करी, पहिले खाए बैठी। अरे बूढ़ा, कहा नाय बाय, पहिले पेट पूजा फिर काम दूजा। अरे हम तोहरा तीनों जनी की नाय नाय है कि पहिले खाए लिए तो चाहे काम करा चाहे नाय, सोई जाए खाए वाए के। ले चला वहीं पेड़वा के तरा धरा, अब जब धनवा बैठा लिए जाए तो वही लाके खावा जाए अपन। अरे बूढ़ा, हम कहत रहे पहिले खाए लिए थे तो वही लागे बैठावा जाए। पहिले आज तीनों जनी धान बैठावा तो वही लागे अब खावा जाए। ठीक है बाय बूढ़ा, धई के आवत है। चला रे ललकी दखिनही, चला धई आई वहीं पेड़वा के तरा। ए खाए चाहे नौजे से ना खाए, चला बड़की जीजी, चला धई आई। हाँ, अब आइ बैठावा तीनों जनी हाली हाली। अरे मटकी, हम कहन एक ठे कजरिया गौती कौना, तंची मन लागे बैठावे मा। अरे बूढ़ा, कौन गाना गाई बूढ़ा? अरे मटकी, कौनो गाना गा दे, तोरे मुँह के गाना बड़ा नीक लागत है। अरे बड़की जिज्जी, वह कौनो कजरिया गौती तड़कता भड़कता, बढ़िया मजा आइ जाए। अच्छा, तड़कता भड़कता कजरिया, त लिया सुना। हाँ, गावा बड़की जिज्जी। हम गावत हई, ललकी दखिनही, तुम दुनो मिला पुरवा। हाँ, ठीक बा बड़की जिज्जी, ठीक बा, गावा। अब की सावन मा